दुलहिन एकदम नंबर एक के सब्जी बनावत का है। का कहीं फिर कहा था? अरे दादा रे। अरे गौने में हेराई गए दुलहिन, हेराई गए, बौने में रही बहिनी हो। होई गई गवने से दुलहिन बनाए। गावत है? का भा? अरे यहाँ हम काम करत हई भैया, का भवा? तोरे दीदी आवे कह रही, का भा, आई ना का? अबे तो ना आई, कहत रही आवे के, चला देखा। फोन ना आ रहा है। हमारे लगे तो फोन उन नहीं आ रहा है। हाँ। हाँ, हाँ। कहत रही आवे का। आज तो कह रही आवत है, सुबेरो 10 बजे तक आ गया था, 10:30 बज गए हैं, अबे तक आवे ना है भाई। फोनवा करे देखावत हूँ। तो चला ठीक है, चले ये बांध ली तो फिर चली तो देख ले का करती हैं का नहीं, पता लाग ये है कि नहीं है। चला। चला। चला पूछ लेते हैं। अरे तो दीदी के लगा फोन लगाई। लगावा देखा, आवत नहीं ना। हेलो। हेलो जीजा, नमस्ते। हाँ, तो का भवा, कहाँ पहुँचू? कहाँ पहुँचे जानत हो, गाड़ी ओड़ी तो मिलत नहीं जल्दी, अउते तो लिया चलता तो फिर आइत। चला ठीक है, फिर आवत है, जल्दी तैयार होइ बैठा, हम आवत है। हाँ, दीदी भले यहाँ है? हाँ, दीदी भले यहाँ, दीदी तोरे कहीं 10 बजे कह रही आवे, कबे अउबे ना भाई। हाँ, यही परेशानी रही, गाड़ी ओड़ी की बिना ना आए। हाँ, ठीक है, तैयार रहा, जल्दी हम आवत है। हाँ, लखत लखत तो हम उबिया आई है। ठीक है, आवत है। ए, हाँ। अरे दीदी तो कहत यहाँ लिया के चला हमका। जा लिया आवा। तबे तो तैयारी ना, यहाँ जाता है उनका धीरे धीरे जात का करिए। चला ठीक है यार। तो गाड़िया लग जाई, साइकिल से जाई या पैदल जाई फिर? और जाबे की? गाड़ी जाई। और का पैदल जाबे का? इतना तोरे दीदी महंग होइ गया, पैदल ना चल पाई है का? नहीं। ए हो, अपने दीदी कितना मया थू। मया आई, जान से ज्यादा मया आई। ठीक है, मया आइला खूब। तोरे दीदी के तोहरे चलते हैं। चला। चला। चली लिया है भाई, साड़ी भैया अपने भाई, बहुत परेशान है हम। चलिए देखिए, हमरे सढ़ुआइन तैयार उैयार यहाँ कि नहीं तैयार यहाँ भैया। इतनी देर होइ गया बोलाए, का करी, नहीं कि आवत है, डीजे चला, आवत है, चला। देखी तो। गजरा लगवनी, बिंदिया सजवनी, गजरा लगवनी, बिंदिया सजवनी, सैया बिन नथुनिया के डाली, सैया बिन नथुनिया के डाली। रे सढ़ुआइन। हाँ जीजा, आइ गए का? अरे आ तो गए का भो, तैयार भऊ ना बे? हाँ, कब से तैयार होई के तो पाउडर साउडर सब छूट गयो। अरे तो चलबू करबू कि बस बैठी रहबू? अरे तो रुको, पानी वानी लाई पी ले ना। हाँ, पानी वानी लावा, चला रहा दे, पानी वानी जिन पियावा, हम पानी पी के आवत है, चला जल्दी रखत यहाँ। चल तो। हाँ, ठीक है, ला। चली? हाँ, चला जल्दी। तैयार है? तैयार है ना? हाँ, तैयार। हाँ, तो ठीक है, चला फिर। हाँ, हुआँ सब लखत हाँ कब्बे से। चला। हाँ, चला। चला, सब हुआँ लखत हाँ कब्बे से, का कहते, इतनी देर होई गए। का कहाँ बे मेरी दीदी, अउबे ना भाई, तोर दीदी लखत यहाँ बैठ के तब से। हाँ, तो लखत तो रहे, तोरे पता नहीं कहाँ निकाह रहा। अरे, हम खेते में का कहती टमाटर निरावत रहे। चला। कहीं कभी तक दीदी अउबे ना भाई। हाँ, ये कैसे फाटी गए? अरे, वो का कहती, वही फंक्शन में वैसे आए। अच्छा, हमका नहीं पता रहा। चला फिर। बैठा। स्टार्ट ना करबे का? ले, स्टार्ट पहले कैली। बैठा। ठीक से चला। हाँ, ठीक से चला एकदम। चला, मैं पहुँच गया हूँ अपने दीदी घरे। दीदी, ए दीदी। हाँ, आयो। हाँ, और सब ठीक है? ठीक है, और? और सब बढ़िया। और सब का हाल बढ़िया है? हाँ। चलो ठीक है, ठीक है। हाँ। और रास्ता में कौन तकलीफ ना भई? नाही कौन तकलीफ, गाड़ी से आइ गए, जल्दी से पहुँच गए। जाओ बिस्कुट उस्कुट लाओ, जाती चाय बनवा। तो जात ही लावे, तो का अपने दीदी के भेंट लू, हमका तो नहीं भेंटू। तो का हमके जलन होती है। हैं? अपना तो दीदी या तो पाई गई, अपने दीदी ने बहुत मजा आती है दीदी। चला चाय बनावा, आवत ही लेके बिस्कुट। हाँ, जा लावा। हाँ? ले चला बैठा को ना, का बुलाओ क्या? आज सब मालो लगावे पड़ा है। और वहीं गाहकी टाइम होइ गए, सब पता नहीं का का करे का है, का नहीं करे का है, कुछ समझे में नहीं आ रहा। जैसे गुहचरी लगी है हमरे दुकानी में। ए भैया। का बा हो भैया? अरे, दो ठी पोरले दे यार। पोरले? अरे वह पोरले। यार, ठीक से कहवा करा नहीं, कन बोझिया दी ना बहिन। यार भैया, सही से तो कहा था, हमका नामे नहीं पता रहा यार। तो पारले कहा चाहे के पोरले कहा था? अरे दे भाई, जल्दी यार, हमारे मनई यार, तू देबे। का हो, सुने हैं यार, तो है सरुआइनिया आया है। हाँ भैया, है तो है, का करबे? यार, हमार बियहवा करवा देते हैं यार। ए यार, तू बता यार, वो भैया यार, अबे हमार सरुआइन आज पहली बार आया है यार, तू ऐसे ना कहा यार। अरे यार, जवान लौंडा है, देखत नहीं है, दुकान दौरी सब कुछ दिया है। तो यार, एक यार अपने सरवा से पूछे के पड़े यार। सरवा से पूछबे? तब का भाई, हमार मेहररुआ भड़क जे पूछे बोसी तो। हाँ। करा ठीक है, बिस्कुटवा दे देते हैं। हाँ, बिस्कुटवा दे तू दे भाई। चल लगे उनका पनिया पियाई बैठी हैं वैसे यार। काहे के गई? अरे तुम मजाक हो तो चार ठी दे दे, ना मजाक हो तो कई दे दे। नहीं भाई, जब बियाहवा हुआ ना हो तब हमको नहीं। चल जाई फिर। अब पैसवा देबे तोहे बाप को दुकान नहीं आता है। हाँ। ले पैसे। अरे यार, पैसा यार, निकाल तो नहीं है का पैसवा? अरे, जेबिया में चिल्लरो पड़ा है, ससुर, यही में चपका बा यार। अच्छा, ले, मसालो धइले आवत है, देत है, हैं? ओह नो! गए हम खगबंगे बच्चे कर ले हमारे। उनके साथ खगबंगे आया है यार। चलिए, ओके, मिल लें, हमारो काम बन गया, काम अब। दीदी, का काम करती है तू? लवा हम करी सब। काम बनवा, तैने जा रहा है। नाही, आराम करे, नहीं मचिसिया दे, कहाँ बा? अरे, तू दूसरा थकिया जा, आराम करा ना। काम हमका करे के चले, इतना तो दिन रात लगी रहत हो, तो तनी के जब आए तो कह दी ना। सही बात है, लगी तो रही दिन रात। हाँ, तो मचिसिया कहाँ गेला, हम बनाई चाहिए। कन्नी कहाँ गए? एकर अरे सरुआइन। ओह नो! आया। का तू ये चाय बनावे आया का? नहीं तो अपने दीदी की मदद न करी तो का करी? अरे यार तू चला यार, हमू यार तू इनका बनावे दे चाय हो यार। चला तू बैठे हुआ, आवा बैठे। जब भगवती घर आया, हमरे में पठाए, हमका कार करे का तो आराम करे के, ओला भागा, चलते देख। चला, आवा, बैठा। काहे हमका काम नहीं करे दे, लिया के चला आया? अरे सड़ुआइन, इतना दिन बाद आया है, कम से कम का कहते हैं, बोल बतला लीन जाए। का बोल बतला लीन जाए? अरे हंसी मजाक ना करे सड़ुआइन के साथे तो का मजा ही आवत फिर। अरे सड़ुआइन। हाँ। काहे बहुत दूर भागत गया? तू ऐसे बदबुए आवत। अच्छा रुका, हम आवत है, हाँ? ठीक है, अच्छा। हाँ, बैठा, हम आवत है। बढ़िया हमार सरगोइनी एकदम ना देखात है, टापो टाप। मेहररुआ छोड़ के हम और सढ़ुआइन? हाँ? अब कैसे लागत है? अब तो जैसे छुट्टा साँड़ गंधाता। अरे भाई, बतावा ले, सढ़ुआइन इतना गमकौआ तेल लगाई, सेंट मार के आवे। अब तू कहत यह छुट्टा साँड़ गंधात है। अरे, तुहे तो कहत है गंधाता है, गंधाए के मतलब महकता है। हाँ, अच्छा, ये तरह का है ना? अब तू बतावत यह जैसे साँड़ गंधात। अरे, तो बात एक है, साँड़ गंधाता है कि महकता है। अच्छा। तो चहिया उहिया आए कि नहीं अबे? दीदी आवत होइहीं लइके। हाँ। का चाहिए के पे तो ज्यादा पियासा है का? तू अपने के नहीं लो हो? हम ना पिए, ज्यादा बिस्कुट। हम ना खाब बिस्कुट। आओ दीदी, अम्मी भले हैं सब? हाँ। अम्मी अरे सब भले यहाँ। हाँ। कुछ कर ना रही। कही तो कि बिट्टी के देखे रहो, काम वाम केहू जानत हो, बोले वाला काम नहीं केहू। अब का करी, कामो नहीं करे देतू तू। का करी, हम कहे 2 दिन के का काम कराई। ले, तू पी ले चाहिए। पी ले, हम ना पी ले। हम पी ले। करेला के सब्जी बना दी। का है करेला के सब्जी? करेला के सब्जी के खात है? हम ना नहीं खाइयो के खाए। अरे करेला के सब्जी नहीं बनावे यार, करेला के सब्जी नहीं जमत यार। लौकी के सब्जी बना दी। दत। आलू और बैगन सब्जी बना दी। हम खाबे ना करब, जौन तोहार मन कहे तौन बनावा। जीजा, करेला के सब्जी बनाई दी हम। अरे, ये तो हमारा फेवरेट चीज है, सढ़ुआइन बना दे, नंबर 1 की चीज रहा। बना तो देता ही, लेकिन हमारे दीदी का बिगड़त रहा। हाँ, ठीक है, बना। हम कहे करेला के सब्जी बनाई तो तोका फार खात है, और हमारे बहिन करेला के सब्जी बना तोका बहुत नीक लागेला। मुँह हलात है तू। एकदम चटकारा मिलत रहा। रुका, तोका बतावत हूँ, रुका तो। अरे बाप, एकदम सढ़ुआइन एकदम नंबर 1 के सब्जी बनावत है। का कहीं फिर कहा था? हाँ? अरे दादा। बढ़िया चीज। दीदी, हाँ? हमको तो लगा जीजा का गंदी आदत यह है। पहले जस ना रहे। हाँ, काम करे जात रहे, कहा था नहीं चला हुआँ बैठा, हाँ? हमको तो कुछ लागत है कि इनका पगलाए हंस गा हैं। अब भाई यही तुमको बताई थी। ठीक है? हाँ, ठीक है। आओ चली खनवा बना लीन जाए। चलो। चल। भैया, हम रमेश कुमार वर्मा बोलते हैं। ये मुकेश वर्मा, रेनू वर्मा, रेशमा वर्मा। भैया, ये वीडियो बनी है आप सबका हंसावे बिना, ये दिल पे ले बिना नहीं बनाए भैया। और दिल पे लेबू जिन करिए, मस्ती लागे तो पूरा देखिए वीडियो, बहुत मजा आए भैया, बहुत मनोरंजन आए। और पूरा वीडियो देखिए तबे अच्छा लागे। और अगर कोनो वो गलती भय हो तो कोनो मतलब अपन छोट भाई, छोट गदेला, छोट महतारी, बहिन, भाई सबके कहत है कि मतलब ई वीडियो आप सबका हंसावे बिना बनाए है, मतलब बुरा लागे बिना नहीं बनाए। और लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, बस बेल आइकन के घंटी जरूर दबाइए। जय हिंद, जय भारत।